लावा ललका का फोन करी, आवे चली देख आई बगिया मा। दखिनाही के हिस्सा में जवन बगिया परी है ना, ओके केलहिया फरी है कि ना, झूठे रोवत रहत है। लाव करी। हेलो, ए ललकी, कहाँ है? का होइगा जिज्जी? अबहीं घरे अही, बतावा। ए गउँवा के सड़किया प अउतिउ, तनी काम रहा तुहसे। आय, घरे आइ गए हो तू, कौनो बात, ई सड़किया काहे बोलावत या, कवन काम यस परिया, हमरे नाय समझ में आवत है। सड़किया काहे बोलावत या? एक बात तुहे कहि देत ही, बात में बात न बनावा करा। दीवार के भी कान होत है। कुछ जरूरी बात ये तुहूँ पता है। तोरे आसपास कहूँ दखिनाही तो नाय ना, नाय सुनि ले कहूँ। नाही जिज्जी, वह खाए पी के अपने घरे जाना पहुड़ी यहाँ, काल्हिन से नाय अउती, फूली है हमसे। फूली है तो फूली रहे दे, तू चली आवा, ठीक झोरा लिहे आउ। हाँ जिज्जी, झोरा काहे के लावे के बतावा? भैंसियाऊ हथियाऊ नहीं के हमार, सब बात तू फोनवे पूछ लेबू, कुछ आए के हियाँ ना बात कह सकतू? कुछ जरूरी बात है, दखिनाही से चुप्पे वाली बात ही, जल्दी आओ। जरूर जिज्जी कुछ माल गांठे के चक्कर में होइहैं, या तो दखिनाही खेते से खीरा कांकेर तुरैया होइहैं, या बगिया के आम चरवैया होइहैं। यही लिए चुप्पे बोलावत ही दुपहरी में। अब चली बहिनी देखी। अतना लेकिन घामे में इनका का जनी कवन चोरी चकारी परी है, तनी जुड़वनिया होइ जात है तब चलती। का जिज्जी, केस बोलायु दुपहरे में, तना घाम चटक है, चिर्रासन हुआ है। अरे हम ई सोचत रहन कि ना तोहरे हिस्सा के पेड़वा में एक्कौ आम लाग है, ना हमरे में लाग है ललकी। चल देखी दखिनाही के में लाग हुआ है तो एक एक झोरा तूर के लावा जाए, अचार डाल लीन जाए। बस तो मांगे पर दालियो के आम नाय देत है। कल्लुआ काल कहत रहा, हमरे घर आए रहा कि हमरे तीन पेड़े में केलाही में आम फरा है, तब से हमार जीव वही में लाग है। अब अकेल जनती नहीं है ना, हम तूरिन पइबे ना भरिन पइबे। यही लिए तो कहूँ का सोचेन कि लेहे चली, दोनों मिल के घर का हो जाए। और दखिनहा के तो खुद का आम लगाए, डारेन होइहैं अचार। अए जिज्जी, बात तो तू बहुत नीक किहू हमार जिज्जी, लेकिन बात ई है घाम बहुत तेज है। अए तू एतरी पागल यहा कि या तो चोरी दुपहरिया में करे के चाही या आधी रात होत है। अब चोरे के ताए मौसम अच्छा रहे तब उ चोरी करिए, हैं? ई बतावा, वहीं खाए पिए घरे पहुड़ी है आराम से, तो तू चले का मना करत यहा। अब्बे वो आए जाए जाओ, तो तू तूरे पउबू। अरे हाँ जिज्जी, बतिया तो तू सही न कहत यहा। खैर, हमार दिमकवे नाई काम करत रहा, हम तो घमवा के मारा डेरा में। चला जल्दी आव चली। आ एक बात बतावा तू, अतना बड़ा झोरा काहे लइके आऊ देखावे के मारा? ए जिज्जी, तू ना समझियो बात। ई झोरवा हम एकरे मारा लायन है कि एहमा भर के पीठी पे लाद लेबे। अब अगर दखिनहा देखियो लिही ना, तो कह देब हमरे लड़कवा के स्कूलवा के बस्तवा के चैनवा खराब रहा, गए रहे बनवावे, तो बाहरी से आवत रहे तरबूज खरबूज खरीद ले। वाह वाह, का दिमाग लगाए है तै। दुई ठी लाए होते यही मके। तीन ठी है जिज्जी, यही कंदरवा भरे ही तबे तई फूला है। अब्बे त तुहका अपने हम हर चोरी में अपने साथे राखी थी। हम जानी थी तू दिमाग हमहू ज्यादा लगउबू, तबे हमार तोहार जोड़ी बनत है। दखिनाही तो जात जनवाई दिए थे, कहूँ तूरे जात। आए जिज्जी, वो डरात ही ना बहुत, हमरे डरी ना लागत, केहू एक बार मिले, देख ही ले, तो मुकाबला कइ ले। वह तो बात यह रे, कौनो मामला ना है ना। जैसे देखी लइहैं त कहि देब आवत रहन बाजारी से लौट के, और देखेन चाठी दाली का आम तूरी लेहन। हाँ, हाँ, बात सही है जिज्जी। चला अब देखा जाए जवन हुए। का हुए? वह हुए जौन मंजूरे खुदा हुए। आए आ मोरे रमवा, एतना आम लदा है। और दखिनाहा का देखा, एक ठी दाली का आम मांगे गए तो कहीं जिज्जी आम नाई है, एक्कौ नाई है। देखत है ललकी, भगवान करई पेड़वई फाटि परै, आंधी बौखा आवे कुल टूट जाए। झूठिनिया तना झूठ बोलिस, जमीन में छुआ जात है, पेड़ अस लदा है। ए हाँ जिज्जी, अतनी झूठिन बतावा, घर परिवार में चार ठू आम दिए के मारा तना झूठ गंगा उठावती रही वह दिन। तोहरे अगवे तो आए हम कह रहन कि न हो एक झोरा आम दई दू, हमहू अचार पसरवा डारि लेबे। कैसे कहीं कहीं 80 रुपया पसेरी है, 150 रुपया पसेरी है, बजार से लइ आवा। हमरे एतना आम नाई है कि हम पूरे गाँव का मंगनी देबे। बहिनी, तू एक झोरा के बात करत यहा, हियाँ हम चार ठो दालिम डारे का माँगे गए रहन। ये झिनकुआ के बप्पा कहे जा दखिनाही के अगर आम फरा होए, अपने तो है ना, चार ठो ले आवा, दुइ ठी उबाल दिहु, गुरम्मा बनाए दिहु, एक ठी चटनी, एक ठो दालिम डारि लिहु। चार आम गिनती के माँगे गए रहन। यह भतार गाड़ी झूठ बोलिस। एका भगवान कैसे दई दिहे, हमरे सबके पेड़े में बौर नाय लाग। हैं? और जो दिहे यहाँ, आँखी में धूर झोंकत है। हमार तो बहुत दिन से एहरी आउब जाब ना रहा। जब ई पूछेन तो कहिस हमरे नाय फरत, हम बिल्कुल निश्चिंत होइ गएन कि हो सकत है ना फरा होए। भला होए वह कल्लुआ का काल बैठिस, तो काल बतावत रहा जात ही आम रखावे। बहुत ज्यादा आम हमार फरा है। ए जीजी, तू बात पूछत यह, यह पनिया ऐसे पी लिहिस, जाना पूरा अमवा के पेड़वई पी गए बहिनी, मूड़े में आम लदत लड़त है। और यहाँ ना सोचिस कि माना आज अलगौझी भय बा, काली तो हम सब साझन में रहन, बूढ़ा के लगावा आम आए हमरे। हम सब तरसी, यह मेरी घर मा रहत यह सातिरपना से, तौने सब कहिए बड़ी सीधी है, बड़ी सीधी है भतार काटी। हम अभी सोच लेहे ही ललकी, एका चूल्हा के आग न दियब, मगनी का सोचे बा अपने आप का। बहुत ज्यादा बनी जाती यहाँ, चार ठो दई देतू तो का घटी जात है? इतना तो आंधी बाऊ हम गिर जाए, लुकाए झुराए के गिर जाए, कटहुली हो जाए इतना। अरे हम सब जानी थी काहे ना देवा चाहत। बताई ना जीजी, काहे मना कहे हुए? कुल अमवा त ई नैहरे पहुँचावत है, कुल अपने बहिनियौरे, ननियौरे, भौजी खियत कहाँ कहाँ ई सब दियत है, नाम कमात है, अपने घर का नाय ना, घर के देवतवे लल्लाए, बहरवा के पूजा मांगे, वह हाल यह है। हमार सबके धन संपत्ति हम तरसी इनके हिस्सा में पाई गए, इनके नैहरे वाले खाए खाए दलिद्र राजा हुए। अए या मोरी माई, कुल में बटनी बाँटे के बाय, घरे में बिल्कुल ना आए बाय। यह इनके लोला देखा। खड़ी रहा दोनों जनी, इतनी देर से हड़र दिहा हमरे पेड़े का, शरम ना लागत? फले रूखे का, पेड़े रूखे का ये सभे करत यहाँ। हैं? ई कवन बात याटे कि तुका केहू मगनी न दे, तोका पेड़ गिर जाए, झुराए जाए, आंधी बौखा में कुल फाटी पड़े। तोरे सबके बहुत सारी चीज होत है, हम सब चीजिया तो हमें ना देती है, हैं? यह इतनी देर से सुनत ही, दखिनाही ई करत दखिना, तोरे सब जन अपने नैहर वाला लाद लाद ट्रक भर दिया जात हूँ, हमरे तो बहुत देखात है। जानो आइ गए का, अब हमका उल्टी बात करे के पड़े। आए हाँ आम चोरावे दूनो जनी, जानत यहाँ दखिनाही भांग पी के दुपहरिया भर सोए। अरे जेकरे चार ठो पेड़ है, खेती बाड़ी है, ओकरे नींद कहाँ परत है? आजकल लोग बुखार रहा, हम कहे लाओ जाई देखी दुपहरिया में के तुरत न होए। बहरे वालन का तो छोड़ा, हमरे घरे वाले डकैती डारे यहाँ। एक बात सुना दखिनहा, तोहार आम ना चोरावे आई ही। दूनो जनी बाजार से लौटी रहे, कहे लाओ पेड़वा तरा छहाई ली। तू तो पानी पी गए हो सत्ता सत्ता कि तोहरे एक बौर नाय लाग है। चार ठो आम मांगे गए, ई घरे के मामिला आटे, द्या ना द्या, अपने नैहरे पठवा, कौनो कहूँ पठवा, हमरे सब का का मतलब बा? बांटे पूत परोस बराबर, जब बांट लिहू तो का मतलब घरे घर ही का है। अए, लेकिन आगे से याद रखियो, हमरे सबसे चूल्ही का आग न मांगियो। ई पेड़वा रुखवा दखिनहा जिज्जी घरे के लगावा है, तू नैहरे से ना लइके आए रहू पेड़वा आपन, लेकिन यह है कि दिखाई दिहू पराया आपन, जान गएन हम सब। काहे तोहरे सब देहे यहाँ कभो जौन लिया ता मुँह बाए बाटियो? जब देहे हो तो लिया ता मुँह बावा करा। न जानी कै चक्कर अपने पेड़ में कै आम दिहन, कांकर खीरा दिहन, लेकिन तू वहाँ कि खाए के नहिकार दे वाली में। आए हमसे न जानी कितनी चीज ले जात है, लड़के बच्चे हमरे हियाँ लदी लदी खात हैं। अब का बताई का कही, वह वाली बात यह कही दत कहे ताना मारत। आजे भगवती गाड़े कल्लुआ के मुँहे सी देबै, जौन तोहरे हियाँ खात करबो तो करत है तोहरे, हमार करबो तो नाय करते, तब तो कहिए लड़का यह ताना मार रही हैं। कौनो बात नाय ना, कुछ भी देवा आज तारीख से न दे जाओ, हम आपन आम न तुरवाए पाइबे तोहरे सबसे। हाँ, हाँ, बिल्कुल ठीक है। पेड़े तरे तोहरे देखाए न परबे। और ना ये काम का समय आंधी बौखा के अगर ढनंग के जाए हमरे सबके ओरी तो न लियब, जाई थी। देखा था भैया लोग, दई दे मंगनी तब तो भला भला है, ना दिया तो यह मनावा जात है, हड़र दिए हमार पेड़। अब या तो ई पेड़ गिर जाए आंधी बौखा में, या आम कुल टपकि जइहैं। देखा रामे मालिक, हाँ, जाई कौनो ओझा वैद हेरी, एके दाय उपाय कराई। बड़ी टोनही है मोटकी, दूसरे के चीज नाहीं देख पावत, अपने चाहे जितना रहे। कमेंट करत जइहें कैसे लाग हमार वीडियो। और जेके जेके आम फरा हो सबके दुपहरिया भर रखावा, नाहीं ऐसे करिहें सबके देवरान जेठान।